हर हर महादेव, हर हर महादेव, बोला शंकर भगवान की जय हो, जय शंकर भगवान की, हर हर महादेव। का रे रामकलीवा, बोलत नाहीं है, खाना वाना खाए के नाहीं आऊ का? बोलत नाहीं है, देखत अहा, एतना भीड़ अहै, कैसो लगवाए नंबर, जल्दी आए ही, तो बोल ना पावत अहा। कहाँ बाटे, देखात नाहीं है। का रे चंपाकलीवा, जल्दी आओ, नहीं तो आइए केहू तो फिर खड़ी रहबू लाइन में। जल्दी आवा, देर करत अहा। अरे भाई, जल्दी करिए, जल्दी करिए। देख नहीं रहे, इतनी भीड़ है, लाइन लगी है। आप आधे घंटे से आके खड़े हैं। जल्दी करिए, देर कर रहे हैं। सबको करना है दर्शन, सबको पूजा करनी है। जल्दी करो भाई, जल्दी करो, देर कर रहे हो। जल्दी जल्दी करो। अरे यार, देखा तहा पंडित जी, एका चुलबुलवा के माई कहे है जल्दी आवे, ई पीछे खड़ी है, कहत ही आवत है, बस होई गया है, होई गया है, तई के रह गया है यार। बोला, जोर से बोला जाए, हर हर महादेव, हर हर महादेव, बोले बम की जय हो, हर हर महादेव। अरे चुलबुलवा के माई, चली आओ, जल्दी चली आओ। का करत है, समय गवावत है। देखत अहा, इतनी भीड़ है, दर्शन नहीं मिलता है, तबो देर करे है। जल्दी आओ, जल्दी आओ। अरे यार, ये भाई काहे इतना जल्दियान हा? का है इतना जल्दियान हा? कुल जल्दियाने रहा था। रुका, आराम से पूजा कइ ली तबे चलब। हर हर महादेव, बोला शंकर भगवान की जय, जय शंकर भगवान की। आज आटे नाग पंचमी, आराम से पूजा कइ ली तबे चलब। ठीक है कि ना? अरे हमका कौनो दिक्कत ना है, पूरा दिन ही पूजा करा। आवा देखा, सामने खड़ा है पंडित जी, गोरात हाँ, देखा कैसे गुस्सात हाँ, लखता है, हाँ, भाई मार के निकालिन दीहैं। जल्दी से शंकर भगवान का पूजा कइ लिया, जल्दी से कइ के चला। सबका करे का है, तुहिन का अकेल ना करे का है, सब करिहैं दर्शन, सब करिहैं पूजा, सब जल छोड़िहैं। बोला एकदम जोर से, हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। जोर से बोलो भोलेनाथ की जय हो, जय हो भोलेनाथ की जय हो। के आहो, ई आवाज हम चिन्हत ही। के आहो, पंडित जी पीछे खड़ा है, देखात ना है? हाँ, तई के सामने आओ तो यार, तोका हम पहचानत ही। तहार आवाज हमका जानी पहचानी लागत है। सुखवा आटे का सारी बोलत है? अरे हाँ भैया, हाँ, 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 सुखे ही, सुखे लाल। हमका तो छोड़ी नहीं रहा भाई। बताए होते हमहू आई जाइत सथवा दर्शन करे। अरे हम टेम्पू पकड़ के आए यार भैया, बहुत भाड़ा लग गया यार। चला, चला, कहीं सब साथे चला जाई। जोर से बोला, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। भोलेनाथ की जय हो, जय हो भोलेनाथ की। अरे भाई, तुम लोग जल्दी करो, जल्दी करो। देखो, देखो कितनी भीड़ लग रही है। जल्दी करो, जल्दी करके बाहर निकलो। अरे सबको दर्शन करना है, जल्दी करो, जल्दी करो। अरे बस पंडित जी, होई गए, हे, होई गए की, जल छोड़ दी, फूल चढ़ा दी, अगरबत्ती जला दी, बस, हे, होई गए पूजा की। अब भोलेनाथ, हमसे जौन गलती भो होए, हमका माफ कर दिया। अरे भोलेनाथ, हम बहुत बड़ी गलती करे ही, अब सही से दर्शन ना हो पावत है आपका। हे भोलेनाथ, हमहू जौन गलती भो होए, हमका माफ कर दिया। आ इनहू जौन भो होए, माफ कर दिया। आ इनका सही कह दा, ए हमसे जौन लड़ा थे, ए हमसे ना लड़ा करे। हे भोलेनाथ, ऐसे कोनो शक्ति देता, ए लड़ा छोड़ देते। हे भोलेनाथ, हर हर महादेव, भोलेनाथ की जय हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। एक बार जोर से बोलो, हर हर महादेव, ओम नमः शिवाय। हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। चल चुलबुला माई, पूजा तो होई गए, चल चली जाए घरे। आगे बढ़ा जाए, आगे बढ़ा जाए, नहीं तो अंदर सब धक्का दे के इसीलिए अंदरवा बहिन ठेल दीहैं, सबका दर्शन करे का है। चल, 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 जल्दी चल। हर हर महादेव, जय हो भोलेनाथ की, भोलेनाथ की जय हो, जय हो भोलेनाथ।